तो यहीं रहो। तब से भाई हमके फेंक दे। पीरा तो पेट और लगा थे कहिया चुतरे में। चुतरे में? हाँ। इधर चुतर बा का? अरे भाई रे। आजे पेटवा पिराई रहा का? अरे, अरे। लागत होए आज। बहुत जोर पिराता है। अरे, अरे, आवत बाई। कहाँ गएन हो? अरे, ए बउआ के पापा, पेटवा पिराता। बउआ होई वाला बा है। ए बउआ के पापा। अरे। बउआ के पापा। बउआ होई वाला बा। अरे मोरे माई, अरे मोरे बाबू, हो जाए लागत आज। ए बउआ के पापा, आवा हो। अरे मोरे माई। का भा? का भा, का भा, बतावा। आज होए बउआ। उठ, उठ, उठ। घबराई गई का? हाँ। अच्छा, आओ, गए, बैठ चल। चल। चल, बैठ चल, रुक, डॉक्टर लगे लिया चल से, रुक। आओ, चल, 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 आराम से, आराम से, आराम से। आराम से। अरे। हाँ। पैसा वैसा रखे हैं यहाँ? पैसा नाई बा है। चली डॉक्टर उनके लिए आई। नाई बा पैसा। पैसे रात को कुछ उल्टा सीधा खाए रहेगा? नाई तो। कुछ खाए हबई रे, तबई है बताओ ना। नाई। लगा बटवई कि तब से पिराइन लगा। अच्छा, वा कहाँ लगा बा? नौवा लगी बा ना। लगा दूसरे लड़किया आइया। नाही तो। लड़किया 12 महीना में होत तो वहीं से। 9 महीना में होत है। 9 महीना में होत है? हाँ। अच्छा भाई, पैसा वैसे बताओ, रखे हो, चली लेके डॉक्टर के लगे। नाही बा है पैसा, तोहरे पास बा? हमारे पास 1 रुपया नाही बाटे, तोके गुटखा खाए बरे ना, तोके पैसा ही दे दी। तो रुक के देखी, यही करिया। एका कहाँ के कुंजी उंजी? कुंजी उंजी नाही बा। बिना कुंजी के भाई? हाँ। हाँ? हाँ, बाबा खैने। देखा गूगल पे कर पैसा बा। चल, चल, मोबाइल में गूगल पे कर दिए भाई, चल, चल। हाँ, कर दे। अरे रुक पगली। का? रुक, डॉक्टर के हम जाई बुलाई के आई। हाँ, जा तब। तो यहीं रहो। तब से भाई हमके फेंक दे। ए, का फेंक दे रे? हाँ? हाँ। दादा, कुछ ना। कुछ नहीं। तो यहीं रहो, हम जाते बुलाई के आवई ने। फेंक दे तब। ना फेंके, ऐसे बोलबे तई। अच्छा, फोन लगाओ के उनका। फोन नहीं, फोन में बहुत टाइम लग जाए, तो रुक, तो यहीं बैठे रहो, आवत है ना, तो रास्ता जाबे, तब पता नहीं क्या कुछ होई या तो ये का बड़ी। अरे, ई घरवा कैसे शोर होता है? हाँ? जोर जोर। आई चली देखी आई त। अंदर आई, रुक जाए। अरे, ई तो भौजी है। और भौजी, का हाल बा? का है देवर? का हाल बा? ठीक बा देवर। ई का है भौजी? बउआ। बउआ? हाँ। भौजी का देबू? भगवान जौन चाहिए उहे देबे। भौजी हो, एक बात कहा थई। का? बेटवा दे देते ना, पूरा गाँव में डीजे बजवाई दे। डीजे साथ जोन सब मोतीचूर वाला बात हथिन, हाँ। हम बुनियहिया छनवाई बटवाई दे। जौन भगवान लिखे उहे देब ना। हाँ? समझे जब बेटवा दे दही ना भौजी, हमरे लगे फोन करू तुरंत, व्हाट्सएप पे बेटवा देखाऊ। अच्छा। और बिटिया है ना, मोतीचूर वाला बताऊ भाई। और बेटवा है ना, मार चलब बैठाई के। हाँ? भैया के देखा का? दुनिया वाला लड्डू बनवाऊ। ए देवर। हाँ। भैया के देखा का? हाँ भैया, वाह, वैसे नहीं जात रहन देखा रस्तवा में। हाँ, तू डॉक्टर बोला यार, बहुत जो पिराता है। अरे पिराता का भौजी? हाँ। सबर कर, सबर कर, सबर कर, आवत हन भैया बोलाई डॉक्टर के। बहुत जल्दी आई डॉक्टर। तब चली भौजी, हम जात हई। जा तब दे। ना पहने पहना मरही हमार बाबू। अच्छा, ता भैया आवत हई ना तब। हाँ भैया आवत हई, चली हम। हाँ। जानू भौजी? हाँ। जाई? हाँ, जा, जा दे। जात है भौजी। हाँ, जा। बेटवा हो, मुला फोन करू, लड्डू बचाऊ ना? हाँ। जात है। सरऊ ग्राहक ग्राहक नहीं लावत है, ये दिमाग खराब होत है। का ग्राहक लगा दे, कब औते नहीं सर? यार, 2 दिन हो गया, ऐसे बैठा है सिर्फ हम। का करी बैठा? तोहर बा मोबाइल में कोनो लगे फोन उन लगा हुआ है? फोन का लगाए के भैया ही नहीं मिलते ही नहीं, तो ग्राहक कहाँ से ही? बड़ा ग्राहक। हॉस्पिटल में गए रहे कि नहीं? हॉस्पिटल में ना गए रहे। जो बड़का हॉस्पिटल बा अपन। ना, हम ना गए रहे। कर्मचारी पूरा काम करत हैं कि नहीं? हम गवाही ना आए रहे। अरे तो पता करे चाहे ना फोन से। हाँ, कितना ग्राहक आवत हैं, कितना नहीं। मतलब हम हॉस्पिटल में ना जाब तो हमरे बिना कोनो काम ना हो पाए। तो डॉक्टर काहे बरे बना है तू? तो डॉक्टर बना है तो रखे नहीं, में नहीं रखे ही ना। हाँ, तो हमके रखे है का? हाँ? मोबाइलो ना दवाए है। चल मोबाइल ले लेते हैं यहाँ दैया। यहाँ दैया पगार बढ़िया होए ई महीना में। हाँ, गर्मी आई गया बा ना, बढ़िया समझ ले, दूसर केहू बुखार रहे, केहू के ओथा रहे, बिकासुल रहे, और केहू के हर एक बीमारी रहत है। हाँ, तो बेटिया सुबह होए वाला अब रहे। जानत है डॉक्टर नाम का बा? डॉक्टर चड्ढा सिंह। हाँ? डॉक्टर चड्ढा सिंह। वो यही बार अब वाला जोन हॉस्पिटल बना था, हाँ। वही नाम से बने, नाम गलत छपवा दे रहे वहाँ दे रहे। वही तब ये वाला डॉक्टर चड्ढा सिंह। ये वाला डॉक्टर चड्ढा सिंह नाम रहे। खूब बड़ा हमेशा लिखा है। पोस्टर पूरे गांव में नाम करे बाटे। पूरे इलाहाबाद से लेके हटिया तक। बस इतने बड़े तो मजे कहीं। बहुत है। वही तब। हाँ। अरे डॉक्टर साहब। ये क्या है यार? ग्राहक है। अरे रुक, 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 साइकिल दूर, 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 दूर खड़ी कर। रुको डॉक्टर, रुको, रुको। और दूर खड़ी कर। ग्राहक आइन, खड़ा हो गया, ग्राहक आइन। डॉक्टर साहब। हाँ। चला जल्दी से हमारे घरे। काहे बरे यार? हमें मेहरुआ के पेट खराब बाटे। पेट खराब बा? हाँ, पेट फूला बहुत जोर। पेट फूला बा? हाँ, हमार काखत बाटे, चिल्लात बाटे, आऊ करत बाटे। आऊ करता? हाँ। हाँ। लागत तो भाई 5-6 हजार के जुगाड़। चल सारे, 5-6 हजार का, 25,000 से कम न ले। समझा? 25,000 रुपया लगे। जाना तो डॉक्टर ऐसा वैसा नहीं है, हाँ। एमडीएस करे है। सब एमबीबीएस करे रहती ना, एमडीएस करे है। हाँ। और जाना तो डॉक्टर का नाम, डॉक्टर चड्ढा सिंह। नाम जाए जो न, पहले चला हुआ, ओकर देखत पूरा तबीयत खराब बाटे। चला यार, चला जल्दी चला, ए कंपाउंडर, चला जल्दी। चला, साइकिल बैठे, साइकिल बैठे, साइकिल बैठे। साइकिल पे चल, दौड़, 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 चल। नहीं, चल आगे, तू बैठ, बैठ। नहीं, दौड़, दौड़, चले। बैठ, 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 बैठ। अरे, बैठ, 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 बैठ। दौड़े, दौड़े पहुँचे, जल्दी चला। बैठे, जल्दी पहुँचे ना। चल यार, बैठ, बैठ, बैठता हूँ। बैठ आगे, ऊपर बैठे क्या? तो यहाँ कहाँ बैठे? ऊपर बैठे, ऊपर बैठे। कहाँ बैठी? यहाँ डंडवा पे। डंडवा पे? डंडवा पे, डंडवा पे। जल्दी चल यार, बैठे ना। कंप्यूटर। चलत है। तो नो देरी करते। चला बैठा रहा डॉक्टर बढ़िया से। हाँ, बढ़िया से बैठा है, जल्दी चला। अरे रुका, रुका, रुका। का हुआ, का हुआ? डॉक्टर साहब, मैं गड़िया में चौंकत था भाई। चल सारे, वही पहुँचते मान तोरे गाड़ी में दो तीन ठे सुई भोंक दे। चल, चल सारे, चल, चल। बैठा रहा डॉक्टर बढ़िया से। अच्छा। डॉक्टर, डॉक्टर, उतर जल्दी से। उतरा तू ही। हाँ? उतर बे। अरे यार, उतरा तो ये घर ही का ना? हाँ। तो जल्दी लिया चल बा, कहाँ मेरे रुआ कहाँ है? चल आवा। डॉक्टर चड्ढा सिंह। हाँ, डॉक्टर, आवा, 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 आवा। ठीक है, ठीक है, ठीक है। का प्रॉब्लम बा हो? हाँ, लड़िका पेटे में बा, बड़वा लागत। लड़िका पेटे में बा, उ त हमहू जानत है। हाँ? प्रॉब्लम का बा? पेटवा बहुत जोर पिरात है ना। अच्छा, अच्छा, पलटा देखी तो चेक करी। पेटे के बले हो? अरे दबिया है। ना दबे। दबिया है। चेक करी रच्छे। ले, कंपाउंडर भाई मारम ना, कंप्यूटर हो जाबे। हाँ? ठीक है, डॉक्टर साहब, अपने कान लगा दो, अपने कान में। अरे हाँ यार, जब दिमाग नहीं काम करता ना। अरे जल्दी लगावा। अरे यार। डॉक्टर का करत है? अरे रुक बे। रुकी रहो, रुकी रहो। रुकी रहो। उल्टा लगाई दिया सर वो। अच्छा। हाँ। बउआ के पापा। ए, डॉक्टर। हाँ। ई का करते हैं? पिरात पेट और लगा थे कहिया चुतरे में। चुतरे में? हाँ। इधर चुतर में का? हाँ। ठीक है, पेटे में चेक करते, तू कहिया ही बोले चेक करते। कहिया ही बोले? हाँ। सरऊ इधर गोल गोल यार चेक कर तो बढ़िया मजा पाए। डॉक्टर पेट फुला बाटे क्यों? हाँ। यहाँ का चेक कर, चेक कर। अरे सब ठीक हो जाए यार। हे, तो हाँ मेरा ना सुनत बने। शांत का नहीं है। इधर हो रे, इधर हो तुरंत। बड़ा नरम बा यार। नरम तो भाई डॉक्टर, ध्यान दिए रहे। ध्यान दे रे, गोड़वो लागत है, दिखा डॉक्टर। चल सारे। कंप्यूटर है तो ऐसे बोलबे तई। का पर हमके रखे पर बतवाइन बरे ना। चल सारे कंप्यूटर। कंप्यूटर बोला था कि हम पाउडर नहीं। अरे हाँ, वही, वही। अब तो सुई लगाई बा, तोरे गाड़ी में दो तीन ठे चोकलेट रहन का गंदा गलत बा। सुना, अब तू सबे जा, जा बाहर। हाँ। अब हम अकेले सब काम कइ लेबै, मतलब सब काम कइ देबै। हाँ, और तू सबे जा बाहर, अब मतलब लड़का नजदीक आ गया बाटे। अब पूरा मतलब अब हाँ। कुछ उल्टा सीधा करबा ना? कुछ उल्टा सीधा ना होए, एकदम बच्चा तोहार एकदम नॉर्मल होइ जाए। कौनो दिक्कत उक्कत ना है, समझे? एकदम नॉर्मल तोहार बच्चा होइ जाए। तू, ए, तू जो बाहरे, हम कल सब कइ लेबै काम, ठीक बा? हाँ। ना, यहाँ तोहन सारे रहबे, पूरा देख लेबे सामान मन सब। चल बाहरे। डॉक्टर, कुछ उल्टा सीधा ना होई चाहे। जा यार बाहरे तू। जा भाई। सुन। हाँ। केकर लड़का है भाई? हाँ, मैं बबुआ के पापा के। सही बताऊ? बबुआ पापा के? हाँ। लागत नहीं बाटे हमें। हल्दी सुआल तो ना है डॉक्टर। हाँ? हल्दी सुआल। तो है ने, उठाला सुई लगावे पड़े। तो बैसैया सुई। नहीं। ना, ऐसने सब हुआ होते। डॉक्टर भी नहीं है, एकदम कोरा में। डॉक्टर आई ना मिली। ला, अपन दूध पियावा, हम जाते तोरे पति बुलाई का होई। दूध पिया के। सुना, तोहार लड़का होई जब एकदम नॉर्मल। कहाँ बा? या बा। उरी! इतना भारी लड़का। हाँ? इतना भारी लड़का। भारी देवत भारी लड़का ना होए। अच्छा। हाँ? यार, तुम नॉर्मल होई गवा बा। लड़का होई जब तोहार, हाँ, हाँ। हमार हिसाब कइ दे, हम बचे जाई घरे। हाँ, रुक, कितना हुआ था? 25,000 बोले रहे ना कंप्यूटर। वही तो। एक दे पूरा कंप्यूटर गिने हमार। ले लो, पैसा ही नहीं देखे, पैसा ही नहीं देखे। इतना बड़ी बात तो देखेगा आराम। रुका रहा, रुका रहा। एकदम लड़का एकदम नॉर्मल बाबा, कौनो टेंशन। गिन लिया, 2500 से कम नहीं निकले। ए नहीं, खाना में दाल दे है, रोटी दे है, हाँ। और देश भर टिटिमा मत दे दे, खाए के नुकसान होए। अबे नॉर्मल बच्चा बाबा, अबे दिक्कत सही पड़ जाए ना। 100 रुपया कम दिए हैं। ए भाई, 100 रुपया दे। 100 नोट है यार, देखत है। बताओ थे, 12 बजे परेशान है, 3 बजे तक लड़का बा। ए, 500 नोट बा यार। 500 दे ना यार, तुम्हें खुशी होई बात है। चल ला, 500 कम से कम अरे लड़किया भवर तो खुशी मनाओ। हो गया? हाँ? हो गया? हो गया। और हाँ, सुनो एक बात और। हाँ। ई जौन बात है ना, अबे 6 महीना के घरे में रखा। हाँ। इनकरे खूने कमी रहा। हाँ, चलो। इनके अनारे जूस दे, हाँ। और टिकोरा पानी दे। खून कमी ना, चिंता मत कर भाई, बहुत वरदान, खून उतरवाई देंगे। वरदान नहीं, टिकोरा पानी के एकदम सब ठीक हो जाए। हाँ, हाँ, चल रखा। ए, चल कंप्यूटर जल्दी चल। ए, मोबाइलिया कहाँ लिया था हमारा? रखा वहाँ पहले। अरे भाई, तोहरे ही तो ले लेने। चला, ए, उठ, बउआ, खिलाई देते के बउआ के। तू जा। आओ, आओ। अरे, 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 लाइट, लाइट, लाइट।